अरे कल्लू बेटवा, कहाँ घूमत है यार? कुछ ना चाचा, बस ऐसे बाजारे जात है चाय वाय पिए। चाय पिए जाता है कल्लू बेटवा? का बात यह हो, ज्यादा ठंडी लग गई का? ज्यादा घूमा उमा जिन कल्लू बेटवा, जानता है एक वायरस और निकला बा, परेशान हो जाबा अगर पकड़ ले तो, समझता है? कोरोना तो चला गा परेशान कई के, फिर एक ही आई बा, ओकरे चक्कर में घूमा टहरा जिन, नहीं तो बर्बाद हो जाबा, जान ले। का होए चाचा, हमरे सकेल आदमी कौन टेंशन, बस इसे चलत बा जब तक जिंदगी चलत बा, होए से अब का कीन जाए। कल्लू बेटवा, वा दिना जौन तोरे हथवा कंडवा भरा हा, कुछ ओकर काम वाम भा कि नाय? वसूले कि नाय सब? इतना जबरदस्त तोका मार ओर देहे रहेन यार, हाँ, तोहर हालत खराब कई दे रहेन, वहीं पुलिया बैठा रहा तू, हाँ? अरे चाचा, वो बात जिन खोला, अब का बताई, अब जौन होए के रहा होई गवा। अरे बेटवा यार, वो तो जानते ही होई गवा, होई गवा, जौन होए के रहा हा। अरे तो आगो का कमो करा, बियाहवा उआहवा करबे? कैसन बीते जिंदगी है? इतना दिन से तू बियाह करत करत बतावा, तोका अभी लड़की ही नहीं मिली, हैं? वही चक्कर में दिन मारो खाई गया है, हैं? अरे बियाह उआह कइला, आगे की जिंदगी बितावा, देखा था कल का कुछ लिखा बा, हैं? कल का हुई जे कोनो भरोसा बा ना। जितना जल्दी हो सके बियाह उआह करा, फुर्सत ला, थोड़ा बहुत जौन जिंदगी बची बा बिताया और फिर सबका एक दिन जाइन के बा। वो दिना चाचा, वो लल्लन के चक्कर में मार खाई गए, जानता है, उनकर गलती रही है। है तो हमका फंसाई देहन, फंसाई के अपना भाग लेहन। तो भैया, अब ओमा का करी हम, हमका पता ही नहीं चली। अब फंस गए हम अकेले वहीं, मार खाई गए हम। उनका तो हम ऐसा फंसाओ एक दिन ना, तो हम अपना भाग लेन, हम तो चला आए मार और खाए के, पर वो बची ही ना। ये तरीका से उनका हम फंसाओ, हमार जौन हालत करे रहेन ना। अरे जाए दे यार कल्लू बेटवा, जौन होए के रहा होई गवा, ओकरे चक्कर में परेशान जिन हो, बात बढ़ावा जिन, नाहीं तो लेना के देना पड़ जाए। अच्छा खासा फुलगेनिया के चक्कर में तो बर्बाद हो जाता है, जानता है। दूसरी लड़की उड़की देखा, बियाह उआह हम तोहार करवा देते ही, तो आगे अपन जिंदगी बितावा, ज्यादा सोचा विचारा जिन। और भैया, का हाल चाल बा हो? ठीक बा काका, बस ऐसे कल्लू जात रहन बजारे तो मिल गएन, भेटाई गएन, हमके बतियाई लेई, थोड़ा हाल चाल लई लीन जाए। अच्छी बात बा हो, अच्छी बात बा, बोला बतिया जाए, जरूरी बाटे हो हाल चाल लेब। कल्लू बेटवा के देखा तनी कोनो बियाहवा उआहवा कराई दे, आगे फुर्सत होई जाए उनहू के। हाँ, कब तक ऐसा अकेले जिंदगी चले, जानता है? हाँ काका, वही विषय में बतिये होत बाटे, जानता है, वही बतिया इनका करते ही। वो दिन इतना परेशानी होई रहा, तो वही हम सोचे अब इस सब झंझट से निकले खातिर ये एक रास्ता बाटे, बियाह उआह कराई दे, अपन अपन जिंदगी बितावे। जाने भैया, इनके बियाह खातिर इनके काका जौन हन, वो बनवारी काका, उन्हीं से बात करा, तब इनकर कुछ काम आगे बढ़े। अब बेचारू अकेले जानता है, अब कहूँ ना सकते ना, तो यही बिना उनसे बात करा, कराई द्या। हाँ काका, चलते अब बतिये बढ़ाई थी, अब मिले तो रस्तों पे, रस्ता पे ऐसे आवत जात रहे, मिले तो उनका हम बोली थी, इन्हों बेचारों कुछ नैया पार कराई दें। चलो भैया, मऊ चलते थोड़ा बाहर मार्केट जाए के बा मऊ के, तो बातिया होती आइले है, देखा ना कराए उराए दे जाना, ज्यादा परेशानी जिन करा, नाहीं तो बहुत तकलीफ हो जात बा, धीरे धीरे लाइट लेट हो जाए और आगे पर परेशानी बढ़ी। ठीक बा काका, चला चला, कोनो बात नहीं। देखा कल्लू बेटवा, सबके निगाह तोरन पे बाटे। अब का बा हम मजाक करते ही, सब जानता है कि कल्लू के बियाह ना होई पावत बा, ना होई पावत बा। एमा तोहार बेइज्जतियो वाली बात है। चुपचाप जौन मिले जानता है, बियाह उआह कइला, परेशान जिन हो फुलगेनिया के चक्कर में। वो तोका मिले मिलाई ना, कल के फिर दो चार लात पउबे, फिर सही हो जाबा, जानता है। इससे अच्छे बियाह उआह कइके फुर्सत लिया। हाँ चाचा, सही कहत हैं। अब का बताई हम चाचा, हमारे के बारे में केहू सोचबे नाहीं करत चाचा। जानते ही हैं हम अकेल पड़ जाते हैं, हमरे काका जौन हैं बनवारी, ये सब उतना ना ध्यान देते। अब का करी चाचा, अब खेती तो बारी बा हमरे लगे बस, और उससे ज्यादा तो कुछ बा ना, जौन जमीन जायदाद बा उहै बा। जब तक जियत ही चलत बा हमार ऐसे, एक दिन चला ही जाब, फिर पड़ा रह जाए, जे रहे आपन देखे वाले, उन्हों सब तो हमरे बारे में ना सोचते। अरे महाराज, पालागी महाराज, पालागी। खुश रहा भैया, अरे खुश रहा। का भैया, अरे का बात ओत होत बा भैया? बड़ा फुर्सत में बतियात जाता है। अरे पंडित जी, का बताई, सही समय पर आप पहुँच गए, यही जान ला। यही कल्लू बेटवा के बियाहे में बात होत रही, दिन बीता जात बाटे, लेट होत जात बा, बियाहवा कई लेतेन, फुर्सत होई जाते न होके, जनते ही यहाँ अकेले घरे में बाटेन, हाँ, सब कोई होई जात बा धीरे धीरे इनके पीछे वाले के, वही सब विचार विमर्श होत रहा है, तबे तो आप प्रकट होई गए। तब बतावा कल्लू बेटवा, ये बात होत रही, बियाह हुआ है का? हाँ महाराज, इहे बात होत रही। हमरन बियाहवा के बतिया करत रहेन, अब सब हमइन के लखत हन, बियाहवा कब होई, बियाहवा कब होई। अब हम का बताई, बियाहवा कब होई? पता नहीं हमरे बियाह किस्मत में लिखा बा कि ना लिखा बा। अच्छा बेटवा, ये बियाह के बात होत रही, चला अच्छी बात है। अब बियाहवा तोहार हम कराइन देते ही। अब सही समय पर अगर हम पहुँच गए, समझ ला, समझ ला तोहार काम होई के कल्लू बेटा। एक घर हमका मिला बा, लड़की बा, यही जान ला कि ओकर बियाह पड़ा रहा, अब टूटी गई ओकर बियाह, समझ ला कोनो कारणवश टूटी गया, बियाह ना होई पाएस। हाँ, ओकर 2 दिन बाद बियाह बा, कहा तू हिस कराई दी, एकदम समझ ला फटाफट बियाह इनकर होई जाए। अरे महाराज, बस, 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 यह कमवा करा, इन्हन को हम लपेटा, इन्हों काम होई जाए, उहो बिचारे काम होई जाए। ये समझ ला बहुत अच्छा काम होई जाए, बहुत बड़ा पुण्य का काम बा। यार भैया, बियाहवा तो हम झट से कराई देब, यह जान ला। बस कल्लू भैया इन्हीं संभाल के रहा, अच्छे से रहा, हमरो बारे में सोचे, तो कहा तो कराइन दे, 2 दिन के अंदर इनकर बियाह फटाफट होई जाए। अरे महाराज, हम संभाल के रहब, सही से रहब, यह जान लें महाराज, आपका हम ये उपकार कभो न भूलब महाराज। यह जान लें, आपके बारे में हमेशा हम आपका ख्याल रखब महाराज। ये हमार बियाहवा कराए दे महाराज। कल्लू बेटवा, महाराज गोड़े गिरा, जल्दी गोड़े गिरा। महाराज, पा लागी महाराज, हमार भला करा महाराज, हमार बियाह कराए दे महाराज। महाराज, जौन कहिया मौका करब महाराज, ये आपका एहसान हम कबहु न भूलब महाराज। ठीक है कल्लू बेटवा, चिंता जिन करा, 2 दिन में तोहार बियाह होई जाए। जा तू सर सामान व्यवस्था करा, ठीक है, घर दुआर अपन देखा जाए, बेड ओड खरीद ला, रजाई गद्दा खरीद ला। जानता है, जब फालतू खर्चा फैलावे के नाई बा अपने के, हाँ, कि हाँ, चला बड़ा साथ लेके चला, कुछ करे के नाई बा, उनकर सब व्यवस्था व्यवस्था करे बाटे। चुपचाप चार आदमी, पांच आदमी, जौन तोरे घर परिवार में बाटे, तू जाए के लिए आई के आया, 2 दिन बाद वहीं तोहार हम बियाह हुआ करा देब, दुल्हन ले आई के चला आया चुपचाप। जाए व्यवस्था व्यवस्था पहले कैले घरे जाए के, ठीक बा? ठीक बा महाराज, ठीक बा। चल अब हमका इजाजत दे, हम चलते ही, ठीक बा? हम पूजा उजा सुनावे के बाटे, तैयार रहा फिर कल्लू, ठीक बा? हाँ, चला महाराज, पा लागी महाराज।